सीढ़ी। नमस्ते। नमस्ते। का हो पोकई दादा? का है बताओ बचवा? एक ई बिदेसियवा ना, एक त कॉलोनी लालच परा है, धइले है नौकरी पे, जान ला खाली रंगदारी देखइहैं। बिदेसिया पता न कहाँ बाटे, एक हमहीं बैठाइ देवा। अब यहाँ ना जुटाए, हमें ये चिरई हड़ावे बिदे भेज दे हैं। हाँ, हाँ, हेलो। आवत है। हाँ, हेलो, हेलो, नमस्कार। करे चापे आवत है। हाँ, साहब। पगार मांगे दे ना है। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। ठीक, साहब। हाँ, गुरु। हाँ। बीडीसी। अरे राजू, जीते दुइये साल ना, बीडीसी बीते कार्यकाल हमार चापे है, शौचालवा मिल जाए ना, एक आध साल और बीते दे। हाँ। अरे वोट दिहा त का खरीद लिहा राजू? ए बीडीसी, ए। हाँ, का हो? शौचालवा, शौचालवा जिन चापा रहा। का भौजाई? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। रुका, हम भैया कैसे हैं? अरे भौजाई रे, की एडी बीडीसी ना, बीडीसी। अब निकल जाला मुँह से। बैठे, एबीसीडी ताई, चाहे हम को रख के बीडीसी, जाए। बात एक्के भइल। हाँ, बीडीसी। हाँ, बीडीसी। तो भैया, ई बतावा, हमार कॉलोनिया कहिया आई? मड़ई चुअत है। अरे, तोहका कॉलोनिया, कॉलोनिया परी बाट, इतना पैसे होत, हम ना बनवाए ले, देखत हूँ मंदिर के तरे आग बैठे बाटी। अरे राम हो, देखा दू तल्ला बनवा चुको ना, एनकर माई जाके एसी में, हमार बूढ़ा पटपटाथिन मड़ई में लूह लगत है चैत के। अरे, तू बाबू बनवाए हैं। बाबू ना घंटा आधा। ए, का कुर्सी अखिया उतर आओ, बस तू चाप देबै हम। राजू, सबेरे से एक पैसे के बोहनी ना आए, भे सुरती खिया सुर देखत बाटा। ए, घमम चिरे हड़ा भी दे खड़ा करे हम। देखत आ मंगनी बाबा खाए बाटी, अबे तोहका सुरती खियाबा के वात खियाए। तू सास पगड़ियो रोके है, जस नाय भरा तब बाटी। बतइबा तू कुछ हमें? का बताई? अरे, का बताई? पूरा गाँव जर गल, बन का था, लत्ता कहाँ जरा था, कहाँ थी, कहिया देबा हमार कॉलोनिया? अरे, कॉलोनी ओलोनी आए तो मिल जाए ना, अब बीडीसी कोटा में कॉलोनी नहीं आई आवत। का आवा तोरे कोटा में? हमारे कोटा में कुछ ना आई आवत। ए भैया, तोरे कोटा में कुछ ना आवल त का कुछ करे हुआ, का करे का लाला हमरे घरा ओटवा मांगे, जब तोरे कुछ अइबे ना कराले त। इनकरे कोटा में क्रीम पाउडर आवत है। सही में? और का? तब एक काम भौजाइन करा, भी दे। कॉलोनी और लैट्रिन बाथरूम बाहर में जाए, लगने की लिपस्टिक फाउंडेशन वाला दे दा हमें, हमरे ये समय थोड़ा खड़की चला दिया। अरे भौजाई, एका कुल तो मिलिन जाए। तब कॉलोनी कैंसिल करा। कॉलोनी वोलोनी कैंसिल करा, cream, powder, lipstick, fair and lovely, जवान कहबू ना, अगर तू कहबू भौजाई ने, हाँ। तो हफ्ता में कम से कम तीन दाँव, चार दाँव ले चल घनश्यामपुर, उ का बोलत नहीं, जो तू लगावत है। पार्लर। हे, ब्यूटी पार्लर? हाँ। ओका तोहाँ जाल हफ्ता में तीन दाँव कराए। भैया, का बात है? तू हमें चूतिया जिन बनावा, सास हमार भेजे कॉलोनी बिना। अरे बाप, कहाँ तई आए तो मिल जाए। ए भैया, 2-3 साल होत तोहर कहिया से बता, हम फेकुआ के बनाए भइला, हम बंटिया के बनाए भइला, हिमांशु के बनाए, कुलहिन के हमार कहिया आई? अरे, दुई ठो ओट का दे दियो, बीडीसी खरीद लिए हो का? एक ओटवा ना देता, गप्प दे गिरता खाई ना, उठबो ना करता, एक ओटे से मनई जीता, एक ओटे से हारा ला। शांति रहा, देखत हवे। ओटवा त रंगदारी से लेब अब की जाए। रंगदारी से लेबा तू अब? अब की जाए बीडीसी ने, ई हाथ गोड़ जोड़े से ना जीते के बा। रंगदारी देखाई अब की जाए ऐसे दबधाई देवा करब ना, ओटवा आराम से सब दे देवा करे। ई रंगदारी से ओट अब ले गया जानू, अब एकदम शांति बनाए रहा। अगर हमरे अलावा केहू का और वोट अगर देत गया ना, तो जान लेत गया, एका देखत हऊ? हाँ, हाँ, देखत ही। हाँ, एक नाते शांति बनाए रहा, और जब आए, हाँ, जब आए तब बताए हाँ, दिया ना। जब आए तब शौचालय, वो, लाइट, वो तब ले केकर खेत में जाई हम? अरे राम पड़ोसी केहू खो हिम जा ना। एबीसीडी तोरे बजरिया में जाल करी ठीक रही ने। फिर एबीसीडी। अरे बीडीसी। हाँ, बीडीसी, रंगबाज बीडीसी। रंगबाज बीडीसी। हाँ, हाँ, हाँ। का नाम है? इनका? एक तो कजनी कहाँ से भेंट होई ये। बहुत बड़ा डरपोक है, हमरे सब भरोसे बोलत हन बस। ओही पर से दाग तो बड़ा बढ़िया रहा। पगार न दइहे, एक साल पगार ना दिए, अरे जौनपुर तो एका घुमाइए। उपरा के हे रहो रे, कतौ चाप जिन दे, खपड़ोइया उड़ जाए हमार। उपरा चिरई मारब का? ए निचवा अरे मारब। तेहार ओहर देख, खड़ा, खड़ा होकर देख। अब वहाँ के चाप चला जाए, एक गोली होइ जा, फुस। ओए, चला यार, करे है। तो अपने सास के कवन जवाब दे, हमें भेजनी है गई घास करे। अरे जा, अपने सास को मिल जाए। अबे दुइये साल कार्यकाल बीते ना, अबे 3 साल बाकी बाटे, और 3 साल में ना कुल मिले, कुल। 5 साल ऑल टोटल मिला के? हाँ, अबे 5 साल हम रहब, कुल मिल जाए। 5 साल रहबा, ओकरे बाद कहाँ चल जाबा? अरे ओकरे बाद दोबारा चुनाव हो तब रंगबाजी से जीते अब। हाँ, दोबारा तू ऐसा वोट देवाई, ऐसा वोट देवाई, अरे बहुत बढ़िया तू जीत जाबा। हाँ, बहुत बढ़िया से जितबे करब, सोझे से वोट न मिले ना। अब की जाए एप्पे बंदूकी देखत है नो, एप्पे वोट मिले। एका छुआ जे ने। ना तो बात बाबू अभी यार काम अच्छा भैया, खत्म। हम जाके अपने सास से कह देब कि आ 2-4 साल और ठौरी के रहा जाला। हाँ, हाँ, जा, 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 पकड़ देबो तू। करे, तनी खड़ा रह यार, और देखा तरफ के सोलरा जात है, खाए होए ना है का? का खियाया, सुरती मांगे देबे ना कि ये 2 घंटा से ही खड़ा है क्या अब्बे से? अरे बैठ बंद करे। सुरती तो हम खुदे मंगनी मांग के खाई थे, तोहे कहाँ से खियाई? एक कल नहीं से छोड़ देब ना, खिए निकल जाएगा अच्छे से। ऊपर कर, ऊपर। हाँ। खटकवा पगोरिये लगा के हरिये का लटकाए बाटे। अरे अब केहू आ जाए तो लगावन समय ऊपर कर यार, और देखा तर। अरे हम देखा थे चारों ओर, एक मच्छरन बैठे तोरे ऊपर। उतर जा, अच्छा उतर जा, उतर जा, लगा। उतर जा, तोर कौनो भरोसा ना आवे। उतर जाओ। हाँ, हाँ। आवत है। अरे, चाप जिन दिया, कुर्सिया टूट गया है यार। बतावा अब का सुरतिये उरतिये बाबा ले हो खियाई दे। बाबा राव के घुरौस मांग के खाए रहे। तू तो रहा बहुत बड़ा भिखार है। फिर बीडीसी की बेइज्जती। एक दिन कौनो चाप करे। का हो सीडी? नमस्ते। नमस्ते। का हो पोकई दादा? का है बताओ बचवा? कहाँ तू डगरियान है? अरे कॉलोनी आना है। अरे राजू, कॉलोनी, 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 हम तो पक जात है साला। जब से बीडीसी भाई सब चापे हैं, फुनवा से ले कोई के सबेरे संझा साला हगई मूते के ना मिले, तो कॉलोनी, शौचालय, जिनकी कमानत का कि है, ये सरकारी लाभ के चक्कर पर आ कॉलोनी। अरे उठ जा, तन पुरनिया मनई है, बैठा ही देता ना। नपोरा तब बस घामे में झुरवावत गड़िया खाए लेबा बकरा। तनी रज के हरिये हरिये देखा तरह केहू रेल चला जाए, गड़ी हरिये का करे है? अब केहू आए ना। अरे दुपहरिया चलत बाटइ। ए प्रधान, बीडीसी, पहले बताओ कॉलोनी देबे कि नहीं? अरे यार, कॉलोनिया, यार, मिल जाए। दो ठो वोट का दे दे, मालूम पड़त राजू खरीद ली है बीडीसी के। ए, न देबा कॉलोनी ने, अबकी ना वोटवा न देब। वोटवा न देबा? नहीं। यही देखत बाटे। एकर देखत है? हाँ। वोटवा मिले कि नहीं? तो है। हाँ, नहीं आया जी ने कौनो। अरे यहाँ घरे हाथ जोड़ जोड़ मांगत रहा है, कॉलोनी देख भर नौटंकी दिखावत है। अरे तो हाथ जोड़े रहे, गोड़ धरे रहे, ओसे ज्यादा गड़ियल खाए रहत गया। जिनकी 70 वाली पियत रहा, जब पहुँचे दादा, तब तो कहा ना है हमें 600 रुपये वाली चाहे मिरिंडा। जितना तोट ना दे, उतना ससुर हाथ कट गिरा, गोड़ धरत धरत। तब 3 महीने गोड़ धरे, 5 साल मौज करब। अब आवासे कॉलोनी फलोनी टलका फलका के थक भरोसा जिन किया, कुछ मिले उले ना। हम एप्लीकेशन दे देबै। का रे? का भा? सटो, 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 एकर कर पर एप्लीकेशन दे कहा बा। अब बुढ़ाई जान तो ज्यादा का हुआ? बुढ़ाई जान ज्यादा तू बोलबा? चाप देबा भाई, गर्दन वर्दन टूट गया तो कहो बीडीसी के ऊपर आँच ना आवे दे। अरे राजू, काहे पगलवा, सीडी ना यार, बीडीसी। अच्छा, डीवीडी। यार राजू, जैसा बुढ़ान है राजू, तो आदमी को कमजोर हो गया का? बीडीसी। बीडीसी? हाँ, हाँ, पढ़े उढ़े ना रहा लागत दादा। पहले के जमाने में पेपर था। बहुत कम। चाप जिंदगिया खपड़ैया नुड़ जाए। हटके लगे, पहले हाथ हटाओ। बीडीसी के ऊपर आँच, एक मच्छर ना बैठे दे। कौड़ा बार कांच लगा दे भाई, जाना? एक बात सुना दादा। का भाई? कमो खतम होइ गया बा? कमवा दे दे तो खतम हो जाए। का दे दे? कॉलोनिया। अरे यार, कहाँ पे कॉलोनी आवत ना बे इस समय? आज पढ़ के घरे में ये गरीब बा, आज भगाई। ऐसे अगवा धाई देब ऐसे ना। अरे यार, दूरी के रहता ना, सीधे तो है 10 गाँव के हाथ है। वोट दूसरे के देइ के नाव जिन लिहे। चला ठीक बा। अब की जाए वोट जानता है, बंदूक दिखाए के वोट लेब। ओ चुनाव चिन्ह बंदूक रहे? अरे जब चुनाव चिन्ह आए तब देखा जाए। अब जा आराम से। एका राजू भगवता बीडीसी पागले। उठा, उठा, आराम से चला जैसे। सठिया के गड़िया में एक गोजगी दाग ना तुझे ऐंठ देबै। अब हाँ मार देब का गोली गड़िया में ना धुआं हो जाए। छोड़ता है यार, पगरिया देता तब कुछ जाए। ए, राजू, पगरिया, पगरिया, साला महीना न हो बोहनी भवन की पगरिया, पगरिया। राजू मेहरारू लिया के वहीं है घूमे। अब की जाए कॉलोनी है, तोर पहले नाव रहे। नप्पो रे, कुल हम धाई दिया था, जाता ही जा, हम छोड़ दे, सुन, नौकरी, सुन। नौकरी अब जा। जा, तोरी ना 20 जने मिली है।